अरे मलकिन, ऐसे तू रोई के हमें विदा करबू, त हम कैसे जा पाइब? हैं? हमार मन लागी पढ़े लिखे में, बताओ। अरे हमार सैया, हम कैसे रहबै तोरे बिना? अरे मलकिन, हम ही तो खाली नाई घर में रहब, बड़का भैया हईन, भौजी हईन, अम्मा हईन, आए, और बड़के भैया के ठू बिटिया बाटी, सब पूरा परिवार बाटे ना। और का, 2 साल का बात है, 2 साल पढ़ाई करके कोनो लायक बन जाब, ओकरे बाद फिर तोहरे साथे ही रहब जिंदगी भर। छोटका। अरे मलकिन छोड़ा, देखो भैया बड़का और भौजी आई गईन, हटाओ। अरे हमार बड़के जीजी, हम कैसे रहबै इनका बिना 2 साल तक? अरे हमरी मैया रे दादा। अरे छोटकी, पगलाई के बाटे का? अरे पढ़े लिखे जात बाटिन, 2 साल के बाद अइहें ना, त कौनो पोस्ट पे होई जइहें, ओकरे बाद सब संगरी रहा जाई। बस 2 साल का कष्ट बाटे, ऐसे रोए गाय के नाई भेजा जात है, हंसी मना के भेजा जात है छोटका। हाँ भौजी, समझाओ एका, देखो सुबह से कितना रोवत बाटी, परेशान ही। मने ऐसे हमें ये भेजिहैं त हमार पढ़े लिखे मन लागी? यही घरे हमार मन लाग रही कि पता नहीं हमार मलकिन कैसन होइहैं, कैसन नाई होइहैं। तो खुशी मना के भेजे जानो, हमहू वहाँ खुश रही, हमार दिमाग एकदम फ्रेश रहे। काहे टेंशन लिए बाटी छोटका, ऐसा आंसू ना बहाओ, हमरे सब हई ना तहार देखभाल करे के लिए, कौनो तकलीफ ना होए देबै। 2 साल के बाद देवर बबुआ पढ़ लिख के कौनो पोस्ट पे आ जइहें, ओकरे बाद फिर सब संगरी रहा जाई। हाँ, अब हमरो सबके दुख तकलीफ कट जाई, देवर बबुआ कौनो नौकरी सोकरी पाई जाई, हमरे लोग के गरीबता दूर होई जाई। तू चाहत हो ना कि हमरे सब के गरीबता दूर होई जाए, तो थोड़ा बर्दाश्त करो, रोओ गाओ ना, सबर रखो। हाँ छोटकी, टेंशन ना ले, हमरे सब हई, हमरे सब कौनो तकलीफ ना होए देब तोका। हाँ मलकिन, रोओ गाओ ना, समझो भैया भौजी कितना मेहनत करत बाटिन कि हम पढ़ लिख के कुछ बन जाई। इतना मेहनत कई के, पसीना गार के, पैसा कमा कमाई के हमरे ऊपर कुल खर्चा करत हिन कि हमरो सबका गरीबता दूर होई जाए, सारा दुख तकलीफ दूर होई जाए। अगर हम पोस्ट पे आ जाब ना तो सब कुछ सही होई जाई। हाँ, अपने लोग के भी गरीबता दूर होई जाई। तो मलकिन हो, रोओ गाओ ना, जानो हमहू अच्छे से जाई और वहाँ मन लगाई के पढ़ी। मन लगाई के पढ़ लिख लियब ना, बढ़िया कोनो पोस्ट पे आई जाब मलकिन, तो सारा तकलीफ, दुख, दलिद्दर कुल दूर होई जाई, दूर। अम्मा के गोड़े के जौन तकलीफ बा, ओकर इलाज करवाई। भैया के बिटिया के बियाह करे के रही, खूब धूमधाम से बियाह करबे। खपड़े के जौन घर दुआर बाटे, ओका कुल पक्का करवाई। लेकिन ओकरे लिए ना हमें मन लगाई के पढ़े के पड़ी। तब तू ऐसे रोए गाए के अगर हमें भेजबू, तो हमार मन लागी वहाँ पे? नाई लागी ना, तो हंसी मना के भेजो मलकिन। हाँ छोटकी पतोहिया बच्चा, बेटवा हमार सही कहत बाटे। खुशी मना के हमरे बेटवा के भेजो, जानो मन लगाई के पढ़ लिख लिए, और हमरो घर के दुख दलिद्दर कुल दूर होई जाए, दूर पतोहा। ए जी, हम नाई रोई, खुशी मना के हम भेजित है। जाओ अच्छे से मन लगाई के पढ़ो ध्यान से, और पढ़ लिख के कोनो पोस्ट पे आओ, फिर अपने लोग के गरीबी कुल दूर होई जाए। नाई रोइब सासू अम्मा, अब नाई रोइब। ए चाचा, चाची का टेंशन ना लिहो, चाची का ख्याल ना हम खूब अच्छे से रखबै। हाँ बिटिया, हमें मालूम है, हमार पूरा परिवार हमरे मेहरारू को खूब अच्छे से ख्याल रखी, हमें कोनो टेंशन नाई है। अच्छा हे भैया, पैसा कौड़ी जौन दिहे रहन, उ कुल धरे हो ना बराबर? हाँ, हाँ भैया, कुल अच्छे से रख लिया है। 50,000 दिए हो ना? हाँ, 50,000 बंदोबस्त कई के दिए है, और जैसन लागी तैसन फोन कई के बतायो, फिर यार बंदोबस्त कई के अपन भेज देवा करब। ठीक है भैया। अच्छा, तब चलो जल्दी से, ट्रेन का टाइम होता बाटा है। हाँ, हाँ भैया, ठीक है। 2 साल के बाद। ए भैया, फोन वोन आया रहा छोटकने का? का हाल चाल बाटे, पढ़ाई लिखाई उनका चलत बा ना ठीक ठाक से? ए अम्मा, फोनवा हमार खराब होई गया बाटे। कितना दाई बनवाएन, 2-4 दिन चलत है, फिर वैसे होई जात है। अब नया मोबाइल मांगत है, पैसा कौड़ी होई तब मोबाइल लेबै। अब फोन वोन करे के रहत है भैया का, तो वो अपने भौजी के लगा नहीं, मलकिन के लगा अपने करत है। हाँ, हाँ, देवर बबुआ, रुको, हम देत है तोरे भैया का फोन। हे रिंकी के पापा। का हो मलकिन? ए देवर बबुआ का फोन आया बाटे, बतुआई लिया। अच्छा, अच्छा, लाओ, भैया फोन किया बाटे, अबहिने बात करत रहन भैया के बारे में। लाओ मलकिन, लाओ, लाओ, देखी का फोन किया बा भैया। लियो, पकड़ो। हाँ, हेलो भैया। हाँ बड़का भैया, प्रणाम। खुश रहो भैया, खुश रहो। और का हाल चाल है? पढ़ाई लिखाई कैसन चलत बा तहार? भैया, पढ़ाई लिखाई तो ठीक बाटे, लेकिन कुछ पैसा का जरूरत है बाटे, उहे फोन लगाए रहन। ई हमार इस साल फाइनल बा भैया, तो पैसा ना अगर भरा रही ना तो दिक्कत आई जाई। 5 लाख के जरूरत बाटे भैया। 5 लाख रुपया के जरूरत बाटे भैया? हाँ भैया, 5 लाख रुपया के कैसे न कैसे कहूँ न कहूँ से बंदोबस्त कर दियो, नहीं तो ई हमार 2 साल के पढ़ाई ना नुकसान होई जाई। अब इतना कुल पैसा कौड़ी लाग बाटे तो 5 लाख भी कहूँ न कहूँ से कैसो न कैसो कई का भैया बंदोबस्त कर दियो, हमें आपके ऊपर भरोसा बाटे। यहाँ तक हमें पहुँचाए तो ई 5 लाख रुपया भी कहूँ न कहूँ से बंदोबस्त कर दियो। ई एकर आखिरी हुए, आखिरी। अगर 5 लाख रुपया ई जमा हो जाई ना तो फिर पैसा ही पैसा हम कमावे, कुल चुकता हो जाई भैया हो, अपने घर के गरीबी कुल दूर हो जाई। अरे भैया, तो टेंशन ना ले, हम कौनो ना कौनो कई के व्यवस्था करब, तहारी मेहनत हम बेकार थोड़ी ना जाए दिया भाई। भैया, एक हफ्ता के अंदर अंदर चाही, आप बंदोबस्त कर लियो। अच्छा ठीक है बाटे भैया, ते रख, हम देखी थे, और एक हफ्ता के पहले हम पैसा भेजवाए दिया भाई। ठीक है भैया, प्रणाम। सासू अम्मा का पकौड़िया खाए को होई ग होई, ले जाई चहवा दे दी। का भा रिंकिया के पापा, का कहत रहिन देवर बबुआ? आ कैसन तू उदास होई गयो, का बात है? हाँ बनवारी बेटवा, का भा, का कहत रहा छोटकना? कैसन 5 लाख के बात करत रहे हो तोरे लोग? ए अम्मा, अब भैवा का ई लास्ट ईयर बाटे, फाइनल बाटे ओकर फाइनल। 5 लाख रुपया एक हफ्ता के अंदर अंदर भरे के बाटे। कहत बा अगर एक हफ्ता के अंदर 5 लाख रुपया नाहीं भर जाई तो 2 साल बेकार होई जाई हमार, फिर कोनो दाव नाहीं लागी नौकरी सोकरी का। 5 लाख रुपया? हाँ, 5 लाख रुपया का बंदोबस्त करे का बाटे। अब जेब में हमरे फूटी कौड़ी नाहीं बा। अब बैंक में जमा किहे रहन हम, बहुत होई तो 50,000 रुपया होई कुल। सोचे रहन कि भैवा के मांगी तो दे देबे, लेकिन इतना ज्यादा मांगत बा, अब हम का करी, कुछ समझ में नाहीं आवत है। तब बेटवा, अब का होई? 5 लाख रुपया कहाँ से बंदोबस्त होई? मान लो 50,000 तोहरे लगे बाटे, तो 4.5 लाख रुपया कहाँ से आई? अगर नाई होई, तो बेटवा का 2 साल बर्बाद होई जाई। और जौन वहाँ कुल पैसा कौड़ी लाग बाटे, कम से कम दसन लाख रुपया, उ कुल भी चला जाई, डूब जाई बेटवा। नहीं, नहीं सासू अम्मा, देवर बबुआ का 2 साल के मेहनत हम ऐसे बर्बाद ना होए दियबै। हाँ। अरे रिंकिया का पापा, जब यहाँ तक आपन जेवर पात कुल दे दिहन, तो हरवा लेके चाटब थोड़ी ना, खाली हार बचा बाटे, बेच दियो, बेच दियो वो हार, हार बेच के पैसा बनाए के देवर बबुआ का भेजो। नौकरी सोकरी पाए जइहे ना, तो बहुत से हार झुमका झाला हमार बन जाई। बस एक बार वो नौकरी पाए जाए। अरे ए मलकिन, अगर हरवा तहार बेचब ना, तब वो 4.5 लाख रुपया थोड़ी ना मिली, बहुत मिली तो 2.5 लाख रुपया मिली, तो और 2 लाख रुपया हम कहाँ से लेके आई? ए पापा, मामा हमार जौन हमरे बर्थडे में चैन बनाई के सोने के दिए रहिन, उहो बेच दियो, चाचा के पढ़ाई में लगाई दियो। चाचा एक बार नौकरी पाए जइहे ना, तो हमें खातिर चैन बनवाए दिहे। चलो, अगर चैनो बेच देब ना, तो 50,000 मिल जाई, बची 1.5 लाख रुपया। 1.5 लाख रुपया का अब कहाँ से बंदोबस्त करी? ए बड़े जने, टेंशन ना लियो, कुछ सामान हमरो बाटे, हटाई के पैसा बनाई लियो और भेज दियो उन्हें पैसा, 1.5 लाख रुपया और कम पड़त बा तो। अरे छोटकी, ई का ते बोलत बाटे? अबहिन तू नई नवेली हो, सर सामान तुहे पहिने ओढ़े के लागी। नहीं, नहीं, तू अपन सर सामान रहे दियो, कुछ न कुछ कई के 1.5 लाख का हमरे सब बंदोबस्त कर लिया भाई। अरे जेठानी जी, कैसन बात करत बाटू? कहाँ से आई 1.5 लाख रुपया, कहाँ से बंदोबस्त करबो? हम नाहीं जानी थे कि तोहर लोग के लगे पैसा कौड़ी नाहीं है, जौन हर कमात जात बा तौन हर भेजा जात बाटे उनके लगे। तो हमहू जानी थे घर के परिस्थिति नाहीं सही बाटे, पैसा कौड़ी नाहीं है, तो जेवर पात अगर हमार बिका जाई, उनका नौकरी लग जाई, तो फिर बाद में बन सकत है ना। हाँ, बड़की दुल्हनिया, छोटकी दुल्हन अगर कोनो जेवर पात दे देत बाटी तो बेटवा नौकरी लग जाई तो बन जाई। सबसे पहले वन्ही के जेवर पात बन जाई, और का जौन हटत बाटे, अपन पहिनिया ओढ़िया, पहिने ओढ़े के तो जिंदगी भर बाटे, बस एक बार नौकरी लग जाए बस। अरे अम्मा, ई शोभा नाई दियत है, छोटकी का सर सामान बेचब उचित नाई पड़त बा। अरे जेठानी जी, काहे नाई उचित पड़त बाटे? आपन सभे जेवर पात बेच सकत हो, तो हम उनके मेहरारू होई के नाई हटा सकतन, हैं? हमरा कुछ हक बनत है कि नाई? ठीक है छोटकी, जौन सामान तोका दियो के बाटे लाइके दे दे, जाई सोनारे किहाँ हम बेच के पैसा बनाई के भैवा का भेज देत है कुल। अब पहले नौकरी पाई जाई भाई, तो तोहरे ही सर सामान पहले हम बनवाइब। हाँ, हाँ, ठीक है भैया, हम लेके आवत है सामान। तू लाई थे बिटिया का चैन भी और अपन हार भी। ले जा सोनारे के बेच के देवर बबुआ का कुल पैसा बनाई के भेज दिया। ठीक है मलकिन, जाओ। 6 महीना बाद। जेठानी जी, आटा सान के होई गए। रख दे छोटका, दाल भात चढ़ाए है, अब एक और सब्जी, एक और रोटी बनाई ले, झटपट खाना तैयार। ठीक है जेठानी जी, रख दिहन। ए जेठानी जी, इनका फोनो ना आ रहा, आज 15 दिन से उनसे बातचीत नाई भय, हमरे लगे फोन ही उन्हीं नाई करत बाटिन, आपका लगे फोन उन किए रहिन? हाँ जेठानी जी। नाई छोटकी, देवर बबुआ का तो हमरहू लगे फोन नाई आए, कम से कम 15 से 20 दिन होई गए। पता नहीं काहे नहीं फोन वोन करत बाटिन, हत्ता हत्ता हम कई के फोन कई के बतुआत रहिन, ओकरे बाद में फोनवा हम लगावत हई तो नाई उठावत हईन। सब कुछ ठीक होई ना जेठानी जी? अरे छोटकी, इतना नाई घबराए के चाही, बबुआ के जने बिजी हुए हैं ना, तो ना फोन वोन करत हुए ना कर पावत हुए। हाँ, जब फ्री होइहैं ना तो जरूर फोन करिहैं। जब 15 दिन पहले फोन किए रहिन बबुआ, तो कहत रहिन कि भौजी हो, अब ज्यादा दिन नाई रहि गए हमरे नौकरी के, बहुत जल्दी हम बहुत बढ़िया पोस्ट पे नौकरी पाए वाला है। हाँ जेठानी जी, कुल तो ठीक बाटे, लेकिन 15 दिन होइ गए फोन नहीं किहिन, ई नहीं समझ में आवत है। एक मिनट छोटका, देखी केकर फोन आवत है। अरे हमरे देवर बबुआ के बहुत लंबी उम्र है, देखो छोटका याद करत रही, फोन आवत बाटे देवर बबुआ का। हाँ जल्दी से तब जेठानी जी, और स्पीकर पे रखो, देखी का कहतीन। हाँ हाँ छोटका, फोन उठाए के स्पीकर पे ही करी था। हेलो। हाँ भौजी, गोर रखी था। खुश रहा, खुश रहा देवर बबुआ, और का हाल चाल है? 15 दिन के बाद फोन करत हो, का बात है बबुआ? अरे भौजी, खुशखबरी है, खुशखबरी। हमार सरकारी नौकरी लग गया, सरकारी नौकरी। यही में बिजी रहन, ई नाते फोन वोन नाहीं कर पावत रहन। सोचन एक बार नौकरी लग जाए, एक्के लागे फोन करके सबके खुशखबरी देई। अरे हमार देवर बबुआ, का खुशखबरी तू सुबेरे सुबेरे सुनायो, मन एकदम से गदगद होइगा, गदगद। ई खुशखबरी सुने के लिए तो हमरे सब आज 3-4 साल से इंतजार करत रहन। अरे हमार देवर बबुआ, जिए नीके रहो, खूब फूलो फलो। हाँ भौजी, 2 दिन के बाद हम आवत हई और घर में सबके बताई दियो, भैया के और अम्मा के, सबके बताई दियो। हाँ, हाँ, देवर बबुआ, हम बताई देब, सबके बताई देब। हम ही लागे जाई थे सासू अम्मा के, तोरे भैया के खुशखबरी सुनाई थे। हाँ, हाँ भौजी, ठीक है, अब हम चली थे, कुल तैयारी करे के बाटे और आहू के हमें तैयारी करे के बा, 2 दिन बाद हम आई थे। ठीक है बबुआ, ठीक है। अरे छोटका, सुनत हयो, देवर बबुआ का सरकारी नौकरी लगे, सरकारी नौकरी। सालों से जौन चीज का हमरे सब इंतजार करत है ना, वो घड़ी आई गे घड़ी। हाँ, बबुआ का नौकरी लाग गए। अरे, ई तो बहुत बड़ा खुशखबरी बाटे जेठानी जी, बहुत बड़ा खुशखबरी बा। सही कहत बाटू, सालों से जेकर इंतजार रहा, आज वो घड़ी आई गए। अरे दादा रे दादा, ई देवरानी जेठानी में बड़ा प्यार बाटे। देखो कैसन एक दूसरे के ओथू में खुश हुअत ही। छोटका हो, अब अपनहू सबके दुख तकलीफ गरीबी कुल दूर होई जाई, दूर। हाँ, अब हमरो सबके घर पक्का के बन जाई। अम्मा के गोड़े के इलाज होई। हमार भी बहुत दिन से कमर अमर दर्द करत है, ओकर भी इलाज करवाई। अब बिटिया के खूब धूमधाम से शादी मिलके करा जाई सब है। हाँ जेठानी जी, अब अपनो घर ना पक्का के बन जाई, पूरे घर में टाइल्स लागी, किचन का वटा बनी, आ ई चूल्हा उल्हा पे खाना ना बनावा जाई, गैस चूल्हा मंगावा जाई। करिखा बर्तन से ना हाथ एकदम से करिया करिया हो जाता, नाखून नाखून टूट जाता। वॉशिंग मशीन वशीन कुल मंगावा जाई, वो बाहर धुआवा जाई। अब हमरो सबके घरे पैसा ही पैसा आई, हमरे सबके भी गरीबी दूर होई। छोटका, अपनो सबका भगवान के दुआ से गरीबी दूर होई जाई। बस हमरे बिटिया के खूब अच्छे से घर में बियाह शादी खूब अच्छे से होई जाए, धूमधाम से, टेंशन खत्म। छोटका, तू हरियन देखा, हम अम्मा के ना और इन्हें जाए के खुशखबरी सुनाई आई। हाँ जेठानी जी, जाओ। अरे का बात हो महेंद्र के मेहरारू, बड़ी खुश है देवरान जेठानी। अरे कल्लू के मम्मी, खुश होए वाली खबर ये हमरे सब सुने है, त खुश नाहीं होबे? अरे सुनेन हो महेंद्र के मेहरारू सुनेन, लेकिन तूसे ज्यादा खुश तो तहार जेठन नजर आवत है। हाँ तो अइबे करिहे नजर ना, इतने साल से उनहु तो इंतजार करत ही अपने दियर बबुआ के नौकरी के। हाँ, अब हमरो सबके हो कल्लू के मम्मी गरीबी दूर हो जाई, अब हमरो सब त्योहार ना खूब अच्छे से मनाइब। हमार भी कुल शौक पूरा होई, शौक। खूब बढ़िया बढ़िया साड़ी, कपड़ा, लहंगा और जेवर पात कुल, कुल पहिनब ओढ़ब। फोर व्हीलर में घूमब टहरब, नैहरे जाब, फोर व्हीलर से उतरब, केतना हमार वट बाड़ी। हे महेंद्र के मेहरारू, हमें तो नाय लागत है तहार सपना ई कुल पूरा होई। साड़ी, कपड़ा, फोर व्हीलर, जेवर पात, ई कुल तो तुहें सपना ही रह जाई, तहार सपना ना पूरा होई। अरे कल्लू के मम्मी, ऐसे काहे बोलत बाटी? हमरे दुल्हा के सरकारी नौकरी लग गया, सरकारी नौकरी, तो काहे नहीं हमार सपना पूरा होई? हमार सपना हमार भतार पूरा करिहे जरूर। महेंद्र के मेहरारू, हमें बड़ा तकलीफ होत बाटे कि तहार सपना ना कभो ना पूरा होई, काहे कि वो पूरा कई ना पइहे। सबसे पहिले अपने भैया भौजी का सपना पूरा करिहे, उनके बिटिया का बियाह करवइहे, बिटिया का बियाह खूब धूमधाम से 25 से 30 लाख रुपया लगाई का। हाँ, तो बिटिया घर में सज्ञान ही तो शादी ब्याह तो करही का पड़ी। तो उ तो होबे करी बिटिया का बियाह, लेकिन कुल भार ना तोहरे मर्दे के ऊपर रही, तोहरे मर्दे के ऊपर। तो जिंदगिया भर ना इन्हीं सबके बोझ उठइहे, तो तहार कब सपना पूरा करिहे, हैं? पक्के के घर बनी, ओकरे बाद में बिटिया का बियाह करवइहे, दवाई दर्पण करवइहे, तो सारा कमइया तो यही कुल में लाग जाई। जिंदगिया भर ठेकवा नहीं उठइहे, तो तहार शौकवा कब पूरा करिहे? तो तू जौन सपना देखत बाटे ना महेंद्र के मेहरारू, कभो ना पूरा होई। हाँ, आ तहार भतार हैं जौन ना, वो अपने भैया और भौजी का आज्ञाकारी देवर और भाई हुए, तो जतने तहार भैया भौजी कहिए, वतने करिए, वतने। हाँ, आ सपना धरे का धरे रह जाई, तहार सपना कभो ना पूरा होई। महेंद्र के मेहरारू, हम काव कहे चाहत ही, समझती हूँ कुछ? काव कहे चाहत बाटू कल्लू के मम्मी? हाँ, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हम इहे कहे चाहत हई कि अगर आपन सपना पूरा करे के बाटे, अपने भविष्य के बारे में सोचे के है कि आगे हमरो लड़के बच्चे होइहे, उनके लिए कुछ करे के है, तो अलगौजी कइ लियो, अलगौजी। अगर अलगौजी होई जाबू ना, तो इतना भार तोहरे मर्दे के ऊपर ना आई, जौन कमइहे उ तोहरे हाथ में। और अगर एक्के में रहबू ना, तो सारा कमाई बड़की जीजी के हाथ में जाई, तोहरे जेठानी का। हाँ, फिर वो अपने मन के चलइहे जैसे चलावे के चाही। एकर बिटिया टिटिया हुए ते आपन शादी ब्याह करबे करी, का तोहरे दुनो परानी ठेका लिहे बाटे उनके बिटिया के, तोहरे भरोसे पैदा किए रही का? तोहार जेठान अपन वही करिहें धरिहें, अलगौजी होइ जा अलगौजी। अपने लड़के बच्चे बारे में सोचो, अपने भविष्य के बारे में सोचो। वैसे तो कल्लू के मम्मी सही कहत बाटी, हमसे ज्यादा खुश तो बड़की जीजी नजर आवत रही, काहे कि उनके ही शौक पूरा होई ना, शौक सिंगार उनके पूरा होई, हाँ, उनके बिटिया के बियाह होई और पूरा घर दुआर बढ़िया बन जाई, घूमिहें टहरिहें मौज से रहिहें दुनो परानी। आखिर शौक नहीं तो पूरा होई, तो वह नहीं खुश होइहें तो हम खुश हुआ। ये कहत बाटी, अगर हम इनके लोग के साथे में रहब ना, तो कुल जिम्मेदारी हमरे मर्दे के ऊपर रही, हमार शौक ना पूरा कर पइहें। इनके लोग के जिम्मेदारी उठावत उठावत, हाँ, बिटिया के बियाह, घर दुआर, अब बूढ़ा का दर दवाई, कुल करत में ना हमार कुछ ना कर पइहें, हमार तो सपना सपना रहि जाई। चला दादा, आग लगाई दिए है, बस बरे के देरी बाटे। हाँ, नाही त देवरान जेठान बहुत मिलजुल के रहत रही, बड़ा नाम हुअत रहा। हमार बुढ़िया हमार कान खाई लिए रही, हरदम झगड़ा मचावे, पतुआ हुए तो उनके खान, पतुआ हुए तो उनके खान। अब जब इनहू घर में जब अलगौजी पलगौजी झगड़ा बवाल होई ना, तब बूढ़ा के ताना बोली मारब ना कम होई। ए महेंद्र के दुलहिन, हम तो जौन करे आ रहेन, उ तो भुलाई गएन। तनी भरी ही में शक्कर दइ दियो तो, हमरे शक्कर कम होई गा बाटे। आ कपार हमार बड़ा दर्द हुअत बाटे, तनी एक कुल्ला चाय बनाई के पियब। हमरे शक्कर आ जाई तो हम दइ दिया भाई। हाँ, हाँ, ठीक है। जौन हम बताए है ना, तनी गोर लगाई के सोचियो। हाँ, सोचियो समझियो, हम कोनो गलत तुहें राय नाहीं दिए है, जौन राय दिए है, सही दिए है, तोरे भले के लिए। हाँ, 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 जरूर, जरूर हम सोचब। लाओ कटोरा, हम चिनिया दइ दिए। ठीक है, लियो। दो दिन बाद। गोर लागित है अम्मा। खुश रहो हमार बच्चा, हमार लाल, ऐसे फूलो फलो, खूब आगे बढ़ो। अम्मा भैया, आप दोनों के आशीर्वाद से हमार बहुत बढ़िया नौकरी लाग गए। 2 लाख रुपया महीना कमावे, 2 लाख रुपया महीना। अरे हमार भैया, बहुत खुशी मिला सुन के कि तहार सरकारी नौकरी लाग गए। हाँ, हमार तो करियाजा जुड़ाई गए, करियाजा फूले नहीं समात है, इतना गदगद होई गई खुशी से। हाँ बेटवा, जब से हमरे सब सुने है ना, तब से हमारे खुशी के ना नींद नहीं आवत बाटे, नींद। हाँ, इतना खुशी, इतना सुख चैन मिलत बाटे। हाँ देवर बबुआ, ये सोच सोच के हमरे नींद नहीं आवत बा कि हमरो सबका अब दुख दलिद्दर दूर होइ जाई, हमरो सबका गरीबी अब दूर होइ जाई। हाँ भौजी, अपने लोग का गरीबी हम दूर कइ दिया भाई। हाँ, सब कुछ अच्छा और बढ़िया कइ दिया भाई। हाँ भैया, अब एक साल तक कमाई लियो, बटुअर लियो, ओकरे बाद बिटिया के बियाह सबसे पहिले करे के बाटे। सज्ञान बिटिया ज्यादा दिन तक घर पे रखब अच्छा नाई बाटे। देख ताक के बढ़िया घर अपन पहिले वही काम निपकावा जा शादी बियाह का। शुरू होइ गए बड़े जन के, शुरू होइ गए। अबहिन नौकरी लाग नहीं, बिटिया के बियाह के सपना देखे लागिन। हाँ, पूरा सिर पे भार इन्हीं के ऊपर, थोपिए इन्हीं के ऊपर। बड़े जने ना बहुत होशियार बाटिन। हाँ, हाँ भैया, खूब अच्छे घरे बिटिया का बियाह करा जाई धूमधाम से। हाँ, ऐसन घरे करा जाई कि हमार बिटिया राज करे, राज, जहाँ जाए सुख से रहे, कोनो तकलीफ ना हुए ओका। देवर बबुआ, अब तोहरे ही भरोसे है जौन है बिटिया के बियाह का। भौजी, टेंशन ना लियो, खूब अच्छे घरे बिटिया के बियाह होई। हाँ भैया, बस तुहें 2-4 साल, 10 साल इहे कुल करत बीती, घर दुआर बनवाओ, अम्मा के इलाज कराओ, घर के छोटा मोटा खर्चा जौन बाटे उ कुल तुही कब उठावे का पड़ी। हाँ, हाँ भैया, काहे नहीं, जरूर। कौने कौने दिन रात खातिर इतना मेहनत किए ही अपन घर संवारे खातिर ना, तो अपन घर जरूर संवारब और सब कुछ हम निपटाई लेबे, आप टेंशन ना लियो। अब आपके भी कोनो कुछ करे के जरूरत नहीं बाटे, हम सब कुछ संभाल लेबे, बहुत की हो, अब नहीं कुछ करे वाले के जरूरत है। हाँ, नदी गाड़ू, अब तू छापे लागे हो ना, त तू ही संभरबो ना, बड़का आए बाटे, कैसन कहत बाटी, अब कुछ करे जरूरत नहीं बाटे। अब दोनों परानी इनके पूरा फैमिली के हमरे सब बैठाए खवाइब का, एक ठो जवान बिटिया बाटी, दोनों परानी हईन, बूढ़ा हईन, सबके बैठाए खवाई हैं यार। के ठेका ली हैं, सबके बारे में सोचत बाटिन, अपने फैमिली, अपने परिवार के बारे में नहीं सोचतिन कि हमरो मेहरारू ही कल के आगे लड़का बच्चा होइहैं। आओ तो तुहें हम अच्छे से तोहार खबर लीत है, सबसे मिलत जुलत है, ई नाई कि चली मेहरारुआ से मिल ली। जात रहे तो हमार मेहरारुआ कितना रोवत रही, कितना छटपटात रही। अपने बारे में तनको भर सोचत नहीं है, बस इनके उहे भैया भौजी महतारी बाटी जैसे है। यही कहत रही कलुआ का मम्मी कि भैया भौजी का आगे तुहे न चिन्हिए, तार सपना न पूरा होई, उन्हीं सबका सपना पूरा होई जौन होई तौन। सही कहत रही, लेकिन हम ऐसे होए न दिया भाई। हमरे मर्द के सबके फिकर बा, सबके, मेहरारू का छोड़ के। देख लियो, 1 घंटा होई गया है, लेकिन अबहिन तक मेहरारू लगे नहीं है इनकी, चल के मेहरारू से मिल ली, भेटाई ली, ओकर हाल चाल ले ली। फोन सोन भी करत रहिन तो अपने भैया भौजी लगे करत रहिन, हमरे लगे नहीं। हम जब करी तबे बात करें, अपने से ई मर्द कभो फोन न कीन है। अच्छा भा, अच्छा भा कि कल्लू के मम्मी आए, हमरे आँखी पर की पट्टी हटाए दीस, असली चेहरा सबके हमरे सामने ले आए, नहीं तो हम तो बौरही ऐसे इनके सबके वाली करत रहन हूँ हाँ, हूँ हाँ, उन्हीं सब में। ऐसे ऐसे तो हमरे मर्दे के सारा कमाई इनके सब जनी हड़प ली है, हम केथू लायक नहीं रह जाबे। ए हमार जान, हमार परान, देखो हम आए गएन। काहे के जान? अरे हमार मालकिन, एक्का घंटा में तू इतना बौखलाई गयू, हाँ? आवते तो हई। अरे वो का है ना कि इतने साल के बाद आए ही घरे तो अम्मा हुए, भौजी हुए, भैया हुए, सबसे मिलत भेटात बतुआत रहेन। अब तोहरे लगे आई तो तोहरे लगे 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा हमेशा तोहरे ही लगे रहब ना। इतना तो टाइम फैमिली का दियही का पड़ी ना मलकिन, हैं? अब तुरंते बैग पटक के तोहरे लगे चला आइब तो भैया भौजी अम्मा का सोचिहैं, हैं? तो कुल सोचे के पड़त है मलकिन, समझा करो। तो सोचो, सबके बारे में सोचो, हमरे बारे में ना सोचो। हाँ, हमरे बारे में ना सोचो। अउते तो फरमाइश लग गई, बिटिया का बियाह करे के बाटे सबसे पहिले, अम्मा के गोड़ के इलाज करावे के बाटे, अम्मा तोहर मरी जात बाटी, अभी तक नाई मरत रही, अब मरी जइहैं। अरे मलकिनिया, ई का अनाप शनाप ते बोलत है? का अनाप शनाप बोलत है? जौन बोलत है सही तो बोलत है। अबहिन तक तोहर माई नाई मरत रही, तोहर नौकरिया लगते मरे लागी का? जौन उनका इलाज कराओ, दर्पण कराओ। भैया के बिटिया का शादी ब्याह का हमरे सब ठेका लिए ही, तू ठेका लिए हो का? भैया भौजी तोहरे बल पे पैदा किए ना अपन बिटिया कि तू ही संभरबो, तू ही शादी ब्याह करबो? ई कुल कैसन बात करत बाटिउ मालकिन? ऐसन तो कभो नाई बातचीत करत रहू। ई कैसन अचानक तू बदल गए हऊ? हाँ, कैसन कुल बोलत बाटिउ? बदल नाई गए है, हमरे आँखी का पट्टी खुल गए बाटे। आ तुहू आपन अपने आँखी का पट्टी खोल लियो, काहे कि तहार फैमिली ना तहां इस्तेमाल करे चाहतिन, इस्तेमाल। जानो, जौन पैसा कौड़ी कमाबो, कुल इस्तेमाल करिहे उनके लोग, मौज मस्ती से रहिए, आ अपने लोग ऐसे भिखारी बन के रहा जाइए अगर ऐसे करबो तो। के बियाह करवइहे, 30-35 लाख खर्चा करवाए के घर द्वार बनवइहे, गाड़ी घोड़ा रहिए, स्टैंडर्ड बन के रहिए, आ हमरे सबके सपना सपने रह जाई। ऐसे सबका गुलामी करत रहबो ना, त अपने बारे में कब सोचबो? तोहरो तो मेहरारू बा, कल के ओहू को लड़के बच्चे होइहे, तो ओकरे लिए कुछ करबो कि नहीं करबो? कि इन्हीं सब के ऊपर पूरा कमैया लुटाई देबो जिंदगी भर का, हैं? कहे का चाहत है मलकिनिया ते, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। कहे ई चाहत है कि केहू का कुछ करे का जरूरत नहीं बाटे, जेकर बेटी बेटा हुए ते वही शादी ब्याह करे। रह गया अम्मा का दवाई दर्पण के, त अम्मा के दवाई दर्पण खाली कराई दियो, और केहू का कौनो चीज के जिम्मेदारी नहीं लेवे के बा, ना खर्चा 1 रुपया करे के बा, बताई दी था। अपने भैया भौजी से कह दियो, अपने बिटिया के शादी ब्याह वहीं जाए के अपन करे धरे, हम 1 रुपया ना दिया भाई। ई का बोलत बाटू मालकिन, 1 रुपया ना दिया भाई? उहे भैया भौजी हुए जौन पढ़ाई लिखाई के हमें यहाँ काबिल बनाए हैं। अब आज हम नौकरी पाई गए तो उनसे सबसे पल्ला झाड़ ले कि अपन अपन देख लियो, हम ना कुछ करबे, हम तुम्हें ना थामब। ई तो कौनो बात नाई हुई, तो नाइंसाफी हो जाई। हैं? पसीना गार गार के हमें पढ़ाई लिखाई हमारे भाई भौजाई, आज उन्हीं का बहिन बिटिया का बियाह करे के बाटे तो हम पल्ला झाड़ ली कि हम बियाह ना करबे, अपन देख लियो, ई गलत है। कुछ गलत नाई हुआ तो बाटे। जिंदगी भर का अपने भैया भौजी के लेके चलबो, अपने परिवार, अपने फैमिली के बारे में नहीं सोचबो का? हैं, तोरो आगे लड़के बच्चे होइहे तो उनके लिए कुछ करबो कि नहीं? तो ये कहब कि अलगे हो जाओ, अलगे। हाँ, बूढ़ा से कह दो, बाट बखरा अलगे कह दिए, अलगे रहो, अब पल्ला झाड़ लियो, केहू का कौनो चीज करे का जरूरत नाई बाटे, हम बताए दी था। तू जौन सपना देखत बाटू ना मलकिन, अलगे हुए के, तो ई सपना ही देखो तू, तहार ई सपना कभो ना पूरा होई। हम अपने भैया भौजी से अलग नाई रहब, तो नाई रहब। माथा घूम गवा तहार, दिमाग नाई काम करत बाटे का तोहरे, हैं? सुनो, ज्यादा चोभिया के हमसे बोला ना, बताए दी था। तोहरे पढ़ाई और तोहरे ई नौकरी के ओथू में ना हमरो जेवर पात बिकाना बाटे, तो हमरो कुछ सुनबो कि नाई सुनबो कि खाली बस भैया भौजी तहार की है बाटी? हमरो जेवर पात बिकान है तब नौकरी पाए है। तुसे ज्यादा हमार भैया भौजी कीन है, तनी भर आपन जेवर पात का दे दी सुनावत बाटियो। हाँ, तोहरे वजह से हम नौकरी नाई पाई, तोहरे वजह से नाई हम यह काबिल बना ही। आज हम नौकरी पाई, यह काबिल बना ही ना, तो अपने भैया भौजी को वजह से बना ही। और नौकरी सोकरी पाई गन, दुई पैसा कमाए लागन, तो अपने भैया भौजी छोड़ दी? कभो नहीं छोड़ब। तुम्हें छोड़ दियब, लेकिन अपने भैया भौजी के नहीं छोड़ब, ठीक है? दिमाग में इनका गू घोर उठा बाटे, काम नहीं करत बाटे, बिना कुछ सोचे समझे कुछ भी बोलत बाटी, अलगे हो जाई। हम अपने भैया भौजी से भला अलगे हुआ बा? कभो ना हुआ बा। देखा, जैसे न हम चिमोटी काटत है, एक्को मिनट हमरे लगे बैठी नहीं, चला गई चला। अरे काहे ना चला जाए, भैया भौजी प्यारा है ना, मेहररुआ थोड़ी ना प्यारी बा। देखी था अलगौजी कैसे नाई होई, इन्हें अलगे लेके साइड में रहब ना, तब्बे तब्बे हमार इनका कमाई बची, नहीं तो ना कुल कमाई ले जाए, ले जाए अपने भैया भौजी के दे दी है, एक फूटी कौड़ी ना मिली हमरे सबका। अलगौजी तो पक्का बाटे, चाहे जैसे हुआ करावे का पड़े हमें तो कराइब, चाहे जौन हमें करे काहे ना पड़े। हाँ, इतना करकच मचाई देब ना, रातों दिन इतना करकच मचाई देब कि जीना हराम कइ देब सबका। हाँ, तब तो अलगौजी करिहे। ओहू से जो ना हमार काम बनी तो और कुछ सोचब। अब तो हम अलगौजी कराई के ही रहब। हाँ, बस के कमाई से हम एक फूटी कौड़ी ना इनके सबके हम लागे देब, एक पैसा ना देब हम। अब सारा कमाई हम रखब, अपने हिसाब से चलाइब। दूसरे दिन। चली कहीं बाहरे खटिया लगाए के सूतब, काम न बूत करब एक ठो, तब इनके सबके समझ में आई कि हम का चाहत हई। अरे हमरे बापा रे बापा, ई कैसन छोटकी दुल्हनिया बहरवा सूती बाटी? इतना साल से बड़की दुल्हन आवत जात बाटी, बिटिया बियाहे लायक होई गए, लेकिन कभो कभो बाहरे खटिया लगाए के बैठिस नहीं, सूते के बहुत दूर का बात बाटे। और छोटकी दुल्हन कैसन सूतत बाटी हो, अभी इनके 2-4 साल बियाहे के ना भाई। आओ। केहू देख लिया तो का कही कि फलाने के मेहररुआ, फलाने के पतोहिया कैसन बहरवा सूती बाटी। आय, इनका तनिको भर लजा शरम नाहीं आवत बाटे। ए छोटकी, छोटकी दुल्हनिया, छोटकी रे। का हा बूढ़ा, का चिल्लात है, हैं? अरे दुल्हनिया, चिल्लात हम हई कि तैं है? कैसन चिल्ला के बतवात बाटे? का भय तोका? का चाहत तू, कुछ होई जाए का हमें? ए नाई दुल्हन, हम काहे चाहत तू कुछ होई जाए? ए कैसन ते बोलत है? ऐसे हमें सूते दियो, परेशान ना करो हमें। अरे छोटकी दुल्हन, ऐसे बहरवा तू खटिया लगाई के सुतबू? गाँव गढ़ी के मनई जे देखी ते का सोची कि फलाने के पतोहिया देखो कैसन बेशरम ही सुतत बाटी बहरवा। ए बूढ़ा, जेका जौन सोचे के बाटे ना, उही सोचा करे। हमें कौनो फर्क नाई पड़े वाला है, ठीक है? ई कौन मेर तोर बोलिया भसवा बदल गया बाटे दुल्हनिया? आ तू सूती रहबू त खाना पानी के बनाई? हाँ, अब बड़का बेटवा खाए के खेते जाई, छोटका बेटवा खाए के ऑफिस जाई, घर का काम बूत के करी? मैं है का घर में ठू खाली खाना पानी बनावे काम करे के लिए? नौकरानी लेके आए बाटी हमें सासू अम्मा, हाँ? नौकरानी समझे हू हमें? वही बड़की जिज्जिया से जाओ कह दियो काम बूत कइ लिए, खाना पानी बनाइ लिए। हम कौनो कामे में किनारे ना जाबे, हम ना कुछ करबे धरबे, हम खाली बस सूतब और खाब। अब छोटका दुल्हन नाश्ता पानी होई गए, तोरे बड़े जन के खाए पी के खेते जाए का बाटे। टट्टी खाई लिया, टट्टी खवाई दिया नाश्ता पानी में, आए बड़े नाश्ता पानी खवाए वाली, कुछ ना बनाए बनाए है हम, और ना हम बनाए बता दी था। अरे छोटकी, पी हुई के बैठी है का? का बोलत है, तोरा कुछ समझ में आवत बा? कुल समझ में आवत बा जेठानी जी, कुल समझ में आवत बाटे हम्मे, ठीक है? समझाओ ना हम्मे। आज से हम कौनो काम बूत नहीं करबे, ना खाए, ना बनाए, ना माजे, ना धोए, ना कुछु, ना कुछु, कुछ भी नहीं करबे, खाली से बैठ के खाब। एकदम से बेशरम होई गया है का रे छोटकी दुल्हनिया, हैं? एक तो खटिया लगाई के बाहरे तू पसरत बाटू, गाँव गली मनई देखिए तो इज्जत पानी मार जाई कि नहीं, हैं? और जेठौत खड़ा है तो उल्टा सीधा बोलत बाटू, सामने खटिया लगाई के बैठी है, उठ नहीं पावत बाटू, इज्जत पानी धोए पी गया है। बड़ा इज्जतदार जेठ हइन हमार, जौन उनके इज्जत करी हम, हैं? का करत हिन जौन उनके इज्जत करी? अब बैठले तो है ना खटियावा पे, उनके मुड़ा पर ना हम बैठी है ना वो हमरे मुड़ा पर बैठा हइन, तो काहे के इज्जत करी? का भे अम्मा भौजी, कैसे इतना चिल्लाबहार हुआ था? ए बेटवा, तोरे मेहरवा जैसे कोनो भूत ऊत लपटी आएगा बाटे, उल्टा जवाब देत बाटी सबके, देखत बाटे कैसन गुर्रा गुर्रा बोलत ही। का भे रे मलकिनिया, का ते नौटंकी किए है? नौटंकी अपना करत हो कि हम? हमार बात जब तक नहीं मनबो, तब तक ऐसे ही रहब ऐसे। अरे बबुआ, कौन ऐसन बात बाटे जौन तू नाई मानत बाटे? मानी जाओ ई छोटकी बात, ऐसे ही थोड़ी ना घर में करकच बवाल अच्छा लागत है। हाँ भैया, का मांगत बाटी छोटकी दुल्हनिया? हैं? जौन मांगत हो जौन दे दे, ओका ले जाए दिलाई दे। अरे भैया, तोहे लोग ना जानते हो कि उ का मांगत बाटी। उ कहा थी कि सबसे अलगौजी हो जाओ, अलगौजी, अलगे लइके रहो हम्मे। का बात करत बाटे देवर बबुआ? हाँ, हमरे सबसे ऐसन कौन गलती होई गा जौन ओका इतना तकलीफ होई गा? अलगौजी का बात करत बाटी, हैं? कौनो गलती ना भे बाटे भैया भौजी तोहरे लोग से। उ मनबढ़ी करत बाटी, मनबढ़ी। हाँ, देखा तो ये कब तक मनबढ़ी करी हैं। इनका मनबढ़ी हम पूरा होए थोड़ी ना देबे। ये जौन कहिए तौन थोड़ी ना होई। का मेरा छोटकी, कौन तकलीफ बा तोका, हैं? केहू कुछ तोका कुछ बोली से, जैसे तोका बड़ा ठेस पहुंचा हो, तकलीफ होए, हैं? तो जेठान हुए, तो जेठ हुए, हम हुए, कबो कुछ केहू कुछ बोली से, जौन ते अलगौजी का बात करता है? ए सासू अम्मा, के लात मार के धक्का दे तबे मान जाए कि हमें तकलीफ है बाटे, हैं? तकलीफ बहुत बाटे, का का बताई? हम नहीं चाहित है कि हम बताई, लेकिन हमें बस अलगे कह दो और हम कुछ नहीं जानता ना। अलगौजी हमें हुआ के बात, हुआ के बाटे, हमें सबसे अलग रहे के बाटे। केहू के ठेका नहीं लिए खर्चा बर्चा, केहू के बिटिया बहिन के शादी बियाह करावे के, जेकर बिटिया बहिन हुए ते वही आपन करे धरे, हम ना करबे और ना करे दियब। दुलहिन, तू ई गलतफहमी में जियत बाटू। हमरे जियत जी ना अलगौजी पलगौजी होई नाहीं, बताइ दीत है। बेटवा बेटवा हमार एतना मेहनत कइके पढ़ाइन लिखाइन तोहरे मर्दे के, आज नौकरी पाइ गा तो तू बड़की मर्द वाली बनी बाटू, हैं? काहे ना ओकर जिम्मेदारी उठाई? हमार बेटवा बेटा बड़का जिम्मेदारी उठाइस नहीं का? पढ़ाइस लिखाइस, जितना पैसा फूकिस ना, उतना पैसा हुआ तो अपने बिटिया के बियाह ना कइ दियत। तोहरे मर्दे के जिंदगी सवार दीस, बनाइ दीस, तो आज बड़की मर्द वाली बनी बाटू, हैं? हमरे सबके खर्चा बर्चा ना देखे, हमरे सबके देखा भाल ना करे, अलगे होबू लइके, ई सपना तोहार कबो ना पूरा होई, बताइ दीत है। काहे नहीं होई बूढ़ा, हम अलगे रहब तो रहब, नहीं रहबू, नहीं करबू तो हम जहर माहुर खाइ लेब, बताइ दीत है। हाँ तो ठीक है बाटे, ते खाइ ले जहर, लेकिन इते ना सोचे कि तोरे डरुआए हमरे सब डरुआए जाब और अलगौजी कराइ देबे। अलगे ना हुआ तो ना हुआ, हम अपने भैया भौजी से बताइ दीत है। अरे दादा रे दादा, जहर माहुर खाए के डरुआवे का बात करत है, तबो ये नहीं डरात बाटी, न तो ना मोहातिन अपने भैया भौजी का, हैं? पिंड ना छोड़ी है ऐसे ये। देखा, हम डरवाना डरवावत नहीं है, हम सही कहत है, हम जहर माहुर खाइ लेब अगर अलगे लइके हमें ना रहबो तो। हम तो कहत तो है, खाइ ले जा जहर माहुर, जा खाइ ले, तू नहीं रहबे तो का हम जी ना पाइब का? लेकिन हम अपने भैया भौजी के छोड़ ना पाइब, तोरे बिना हम जी लेब, जा। अम्मा, भैया भौजी चलो यहाँ से, ऐसे बहस करो ना, ऐसे जितना बहस करबो ना उतना ही बचबुआई, चलो। ए माँ माता जी, इतना कुल करे के बाद भी हमार मर्द हमार कहना ना मानत बाटे। हाँ, डरुआवत है जहर माहुर खाइ ले, तबो कहतिन जा खाइ ले। इतना भरोसा, इतना मानत जानत हिन अपने भैया भौजी का। ऐसन हम का करी, जैसे हमार मर्दा ना खुदे, खुदे सबसे पिंड छोड़ाई के हमें अलगे लइके रहे, लेकिन ऐसन काव करी, काव करी जैसे अपने भैया भौजी से नफरत होइ जाए इन्हन का। तौलिक नफरत होई नहीं, तौलिक ई मर्द हमें साइड लेके रही नहीं, और एक में रही तो ऐसे सारा कमाई अपने भैया भौजी महतारी के ऊपर लुटाए दीहैं। हमें कुछ अलग सोचे के पड़ी, अलग दिमाग लगावे के पड़ी, ऐसन कुछ करे के पड़ी ना कि अपने भैया भौजी से ये नफरत करे लागे। इनके भैया भौजी के नजर से इन्हन हम गिराए दे, गिराए भैया भौजी के इनके। हाँ, खाली पाव किलो ले बादाम खाए, ओकरे बाद दिमाग लगाई, दिमाग हमार काम करे बंद होई गए बाटे। 15 दिन बाद। हे हो, जग क पनिया ले आएन, खटिया के नीचे रख दी थे, रात बिरात पियास लागी तो पी लिहा। ठीक है मलकिन, रख दियो। हे मलकिन, एकदम निधड़क होइका ना सूतियो, जानत हूँ ना अम्मा का तकलीफ भय बा, आय गोड़ हाथ उनका बहुत पिरात बाटे, रात बिरात उन्हें तकलीफ होई तो तेल ओल लगाई के सार वार दिहू। हाँ, यही नाते कहा थी निधड़क एकदम ना सूतियो। हाँ, हाँ, और इनके का पापा, यही नाते तो हम बूढ़ा के लगे सूतत है, वो तो मना करत ही कि नहीं, नहीं, लेकिन हम ही जबरदस्ती उनके लगे सूतत है कि रात बिरात उन्हें तकलीफ होई तो हम उन्हें सार मीज दिए बाय। हाँ, मलकिन अम्मा का ख्याल रखियो, जाओ तू हूँ आराम करो, हमहूँ सूती। ठीक, हम जाइत है, सूता। सूता जेठ जी, सूता। बहुत चैन के नींद लइके सूतत बाटे हो ना। रुको अब्बा, कुछ देरी में ना तहार चैन नींद कुल उड़ जाई, उड़। ऐसन कुल हम करे वाली है कुछ। हाँ बहिनी दीदी लोग, जब सीधी उंगली से घी ना निकरे ना, तो अंगुरी टेढ़ा करे के पड़त है। यही नाते अब हमें टेढ़ी बने का है, टेढ़ी। हाँ, हमार मर्द हमार वाली नाई करत बा ना, हमार वाली सुनत है ना। बहुत भैया भौजी, भैया भौजी किए हैं। अब ऐसन कुछ करे वाली है ना कि खुदे खुदे हमें यहाँ से लेके जइहें, अलगे लेके रहिहें। हाँ, नजर से गिराए देब इनका भैया भौजी का हम। अरे मर्दे के कमाई सारा तू हड़पबो जेठ जी, अपने बिटिया के बियाह करबो। देखत ही हमरे मर्दे के कमाई से अपने बिटिया के बियाह कैसे करबो। अरे छोड़ो जेठ जी, छोड़ो, हमें छोड़ो। अरे सुनत है हो, हमें बचाओ। अरे जेठानी जी, सासू अम्मा, अरे आओ, देखो, देखो, का करतिन जेठ जी, बचाओ। अरे छोटकी, छोटकी, कैसन ते हमरे ऊपर गिरी पड़ी है? उठ, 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 उठ। अरे जेठ जी छोड़ो, ई का करत बाटे हमरे साथे? जेठ जी छोड़ो, छोड़ो जेठ जी हमें। अरे छोटकी, काहे ते इतना गोहर मचाए है? काहे चिल्लात बाटे रे छोटकी? ऐसे ते काहे करत है? अरे भैया, ई कुल का हुआ बाटे मेरे मेहरारू साथे? ई कुल का करत है हो? अरे हमारे सैया जी, हमें बचाई लो अपने भैया से। शांत हो जाओ मलकिन, शांत हो जाओ, हम आई गए ना, कुछ भी नहीं हुआ तुम्हें, शांत रहो। ई कुल का हुआ बा भैया? का भा बनवारी बेटवा, कैसे ना ई चिल्लात रही छोटकी? हाँ छोटकी, का भय? अरे भैया, अम्मा मलकिन, हमें कुछ समझ ही नहीं आवत बाटे, ई कुल का हुआ बाटे, हमें कुछ नहीं मालूम भैया। हाँ, देखा बड़े जन के कैसन कैसन शरीफ बनत बाटिन। हमरे साथे छेड़छाड़ की ना, बदतमीजी करत रहिन, बदतमीजी। हाँ, उ तो हम चिल्लात रहन, बुलावत रहन, तो कहतिन काहे गुहार लगावत है। अरे छोटकी दुल्हनिया, अरे ई कुल का बोलत बाटे? ते हमरे बनवारी बेटा के ऊपर ते कलंक लगावत है। हाँ, हाँ, छोटकी, ई कुल का बोलत है? होशो हवास में नहीं है का? सासू अम्मा, जेठानी जी, हम एकदम होशो हवास में है। बड़े जने होशो हवास में नहीं है। अपने भाइयों के साथे बदतमीजी करत हैं। हमरे साथे जबरदस्ती करे के कोशिश करत हैं। अरे छोटकी, ई कुल का बोलत बाटे? हम कभो तोका आँख उठाई के देखे नहीं कि हमार भैया हुए, हमेशा तोका अपन छोट बहिन समझन, अब ते एतना बड़ा हमरे ऊपर कलंक लगावत है। अरे का भैया, तोसे ई उम्मीद नहीं रहा, बहिन समझत रहो हमरे मलकिन का, त ई कुल का करत रहो, हैं? कैसन छेड़खानी करत रहो, हम अपने आँखी कुल देखन है। अरे भैया, जौन ते देखे उ कुल झूठ बा, झूठ। हाँ, ऐसन कुछ भी नहीं हम कियन है। खुदे चौंक गए, मलकिनिया तोर हमरे ऊपर लदी रही और चिल्लात रही। हम तो डराई गए कि ई काहे चिल्लात बाटी, कैसन हमरे ऊपर लदी बाय। हम खुदे शॉक में आई गए भैया। अरे काहे झूठ बोलत बाटे जेठ जी? तू तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। तू जिए धिक्कार बाटे धिक्कार, इतना झूठ बोलत आयो। हम तो किचन में जात रहन पानी आने, बिया रास्ता हुआ जाब ना। ये देखिन तो हमार हाथ पकड़ के खींच लीन, खींच के खटिया को ले आइन, हमरे साथ जबरदस्ती करत रहे। कैसे साफे साफ झूठ बोलत हैं। नहीं हो सकत है, ई कभो नहीं हो सकत है। हमार बनवारी बेटवा ऐसन हरकत कभो नहीं कर सकत ही। ई झूठ बोलत बाटी। ए बेटवा छोटका, ई झूठ बोलत बाटी, झूठ तोर मेहरारू। रहो, हम अपने आँखी कुल देखन है, अपने आँखी ना देखे होतन ना तो हम कभो विश्वास ना करतन। अब भैया के तरफ से सफाई ना दियो, कौनो सफाई देवे जरूरत नाहीं बाटे। हम जान गएन के कितने पानी में बाटे। हमार मेहरारू कहते रह गई कि हमें अलगे रहे के बा, अलगे रहे के बा, लेकिन ओका हम गलत ठहराई दिहन। असली मतलब तो हम जानी ना पाएन हमार मेहरारू काहे कहत बा, हम तो एका गलत समझत रहन। बड़का भैया, ई उम्मीद तुसे ना रहा। देवता समझत रहन तुहे, देवता, राम जैसन बड़ा भाई तुहे समझत रहन, आ तू रावण निकलो रावण, हमरे मेहरारू के साथे बदतमीजी करत रहो, तुहे तनिको भर लज्जा शर्म ना आए? अब एक छिन, एक छिन हम अपने मेहरारू के यहाँ ना रहे देब। हम लइके जाइत अपने मेहरारू का, साइड में लइके रहबे, तोहरे लोग से दूर, बहुत दूर लइके रहबे। अब ना रहब हम यहाँ पे। हम अपने मेहरारू के वही दिन बात मान के अलग होइ गए होते ना, तो ई कुल हमें दिन ना देखे के पड़त। कम से कम तहार सच्चाई तो हमरे सामने ना आवत, इज्जत तो बना रहत तहार। लेकिन भगवान जौन करत हिन ना, अच्छे के लिए करत हिन। कम से कम तहार तो सच्चाई सामने तो आए भैया। ए भैया, जौन ते सोचत है, ऐसन कुछ भी नाई बाटे रे भैया। तोका अलगे लइके रहे के बा अपने मेहरारू के, रहो, कौनो तकलीफ नाई बा हमें, लेकिन इतना बड़ा कलंक और लक्षण मत लगाओ भैया, मत लगाओ। हम कभो सपने में नाई सोच सकते हैं कि हम अपने भैया के साथ ऐसे कुछ करबे। हई कुल झूठ हो रे भैया। कितना सफाई दो भैया, हमें विश्वास ना होए वाला है, काहे कि हम अपने आँखी देखेन है। अब एक छिन नहीं रहब हम अपने मेहरारू के लेकर यहाँ पे, हम ही लागे निकल के जाई था घर से। चलो मलकिन यहाँ से चलो, हम ना रहब यहाँ पे और ना तुम्हें रहे देबे, चलो। होई गे हमार काम सक्सेसफुल। अब जाई था अपन मर्द लइके रहबे। अब इनके कमाई सिर्फ हमरे हाथ में आई, हमरे हाथ में। खूब ऐश और मौज के साथ में अपन सपना पूरा कइके अच्छे से रहबे। हाँ, बढ़िया दिमाग लगाएन। हाँ, नजर से गिराई दिहन आखिर में जेठ जी के। देवता मानत रहिन देवता, उनके आगे अपने मेहरारू के समझत नाई रहिन। हाँ, नाही तो भला भाई जौन भाई। अरे बेटवा रुक जाओ, रुक जाओ बेटवा, ऐसे मेहरारू के कहे में ना आओ। जौन तू देखे सुने कुल झूठ बा भैया। ए बाबू। ए सासू अम्मा, शांत होई जा। देवर बबुआ का कौनो गलती नाई बाटे। पूरा जाल बिछाए रही ऐसे छोटकी, वही के जाल में फंस गहिन देवर बबुआ फंस। जौने दिन उन्हें सच्चाई मालूम पड़ी ना, वही दिन देखो भागा भागा अइहैं। अरे सब गलत नाई है, उ भगवान देखत हिन भगवान। हमें अपने आदमी के ऊपर पूरा भरोसा बाटे, ये ऐसन कभो नाई कह सकतीन। अरे अभी केहू के नाई देखात बाटे, लेकिन बाद में सारा सच्चाई जब सामने आई ना, तब पछताए दिन न वराई अम्मा हो, तू टेंशन ना लियाओ। सही कहत बाटे दुलहिन, सच्चाई सामने तो अइबे करी, झूठ कितना दिन तक चली? लेकिन इतना बड़ा कलंक लगाई कई भतार काटी हमरे बेटवा का अलग कई दिहिस, हम कभो न सोचे रहन। 3 महीना बाद। आज जौन भी हम सुख भोगत हई कल्लू के मम्मी, कुल तोहरे देनी हुए। अगर हमरे आँखी का पट्टी ना खोलती ना, तो ही हम चुरतन आज तक। हाँ, तब का, तू ही हमार भला की हुए जौन की है, तू ना हमें समझाए होती तो, हाँ, तो हम अलगे ना हो पौतन। सारा कमाई हमार वही कुल भैया भौजी उनका लेतिन और मजा करतिन और हम नौकरानी खान रहतन। हाँ, सही कहत बाटू, तू हमरे लिए देवी रही, देवी, जौन हमार आँखी का पट्टा खोल दिहू। हाँ, सब कुछ नजर दिखाई दिहू। अरे, अब तुहें हम का बताई, बड़ी लंबी कहानी बाटे, अलगे हुआ तो नाई रहिन जानियो। चलो, आज अपने मेहरारू खातिर इतना बढ़िया गिफ्ट लेके आए है ना कि हमार मेहरारू देखते खुश हो जाई। आज हमार सैलरी आए है तो अपने मेहरारू खातिर हार लेके आई, हार बनवाई जाए। हाँ। अरे बहिनी, अब का बताई, इन्ने भैया भौजी के छोड़ावे के लिए ना हमें बहुत पापड़ बेले के पड़ा है। अरे अपने भैया भौजी के ना जैसे गुलाम होइ गए रहिन गुलाम, जौन कहे जतने कहे बस उतने करत रहिन ये। कैसे बतुआत ही मलकिन हमार, तनी नजदीके जाए के सुनी त। अपने भाभी भी से, अपने मम्मी भी से तो नहीं बतुआत ही, हमार बड़बड़की बड़की करत हुई है कि बहुत मानत मोहात ही हमार। पहिले तो बहिनी बहुत करकच बवाल किहन, नंगई किहन, हाँ, यहाँ तक डरवाएन कि जहर माहुर खाई लेब अगर हमें अलगे लइका नाई रहबो। तो जानत हो का कहत रहिन, "जाओ खाई लो जहर माहुर, हम अपने भैया भौजी के नाई छोड़ब, उनके बिना ना रह पाइब, तोहरे बिना रह लेबै।" हम तो ई बहिनी सुनकर हमार दिमागवे घूमी गए। हम कहन ये ऐसे ना मनिहैं, हमें ऐसन कुछ करे के पड़ी कि ये खुदे हमें अलगे लइके रहें। अरे, ई कुल मलकिन का बतुआत बाटी कैसे दादा? काव किहन जैसे हम्मे अलगे होई गइन लइके? अरे अपने जेठऊ के ऊपर ना कलंक लगाई दिहन कि हम्मे छेड़त रहिन, हमरे साथे बदतमीजी करत रहिन। गएन ऊपरा उनका लदि गएन, गोहार मचाई दिहन, हमार मर्दा पहिले आए के कुल देख लीस। और जब देख लीन तब भरोसा होई गए कि सही में हमार भैया हमरे मेहरारू साथे बदतमीजी करत रहिन। वही दिन आधी रतिया के लइके हम्मे साइड में होई गइन, हाँ, लेके चला आइन इतना दूरे। हाँ बहिनी, अब सुखी है, सुखी। अरे मोरा मैया रे दादा, एकरे मतलब हमार भैया भौजी अम्मा बोलत रहिन कि ऐसन कौनो बात नाई बाटे, ई कुल झूठ है। वो उनके सभे सही बोलत रहिन, ई हमरे मेहररुआ के चाल रहा कुल अलगे होवे के लिए। अरे मेहरारू अलगे होए के लिए इतना गिर सकत ही, हम कभो न सोचे रहन। राम जैसे हम अपने भाई के ऊपर शक किहन, हैं? उनके ऊपर इतना बड़ा कलंक लगाएन, वो बोलते रह गई, चिल्लाते रह गई कि भैया हम ऐसन कुछ भी नहीं किए, बाबा हमार बात मान, हमार विश्वास कर। लेकिन उन्हें हम कितना खरी खोटी सुनाएन और लइके आधी रात का हम चला आएन हैं। इतने साल से जे हमें पालिस पोसिस, पढ़ाइस लिखाइस, तेकरे ऊपर हम भरोसा ना किहन, हैं? और ई चार दिन का लवंडी बियाह शादी हमरे साथे भय, इनके हम भरोसा कइलिहन, विश्वास कइलिहन। हमार मतिया भरम रहा, हमार मतिया भरम होई गा रहा, जो इनकरे कहे में हम आई गएन। पता नहीं हमार भैया भौजी कौने हाल में होइहैं। 3 महीना से लइके इन्हें साइड में ही, एक फूटी कौड़ी अपने भैया भौजी का ना दिहन। पता नहीं हमार भैया भौजी खाइन भूखे रहिन कि कैसन हइन, पता नहीं कौन मेर होइहैं। एक चांडालिनिया को जैसे। तो इनका खैर नाई रही, आही हमें लइके ऐस करे ना अलगे, इनके हम ऐस निकारी था, कराई था। अरे हे कुलच्छिनिया। अरे जी, आई गया बाजारे से, कब आया है? हरामजादी, हमसे पूछत ही कब आयन है? अरे जब तू अपन षड्यंत्र जौन रच के हमें साइड में किहू हमरे परिवार से, सुनेन है कुल, तब्बे आयन है। के रहा रे? हैं? के रहा, केसे बतुआत रहे? हैं? बोल। अरे ई कुल का बोलत बाटे हो? अब मार के हथवा गोड़वा तूर देब, ज्यादा बोलबू तो। सफाई देवे के जरूरत ना कि वो बताई दीत है। कुल अपने काने सुने है। कुल हमरे भाई के ऊपर ते इतना बड़ा कलंक लगाए है, उन्हें फंसाए है झूठा कि हमरे साथे बदतमीजी कीन है। भौजी होवे का तुहें इतना शौक चढ़ा रहा कि तू हमरे राम जैसे भाई के ऊपर इतना बड़ा कलंक लगाई दिहे, और हमहू हमरे दिमाग में भूसा भरा जौन तोर बात हम मान लिहन और चला आएन अपने पूरा परिवार के छोड़ के। ऐसा करबू तू, तुहें हम ऐसा करवाई थे। पहले चल, पहले चल हमरे भैया भौजी से गिड़गिड़ाई के थूक के चाट के माफी मांग, ओकरे बाद हम बताई थे तोरे साथे हम का करी थे। चल। अरे देवर बबुआ, का भे? कैसन छोटकी के इतना मारत पीटत बाटे हो? का भे, काहे झगड़ा करत है हो? छोटकी उठ, उठ के खड़ी हो। अरे हमार जीजी इतना बड़ा जौन गलतिया किए ही, मार, मार ओकरे आगे कुछ भी नहीं, हमार बहुत बड़ा सजा है, हमें और बहुत बड़ा सजा मिले के चाहिए। जीजी हमें माफ कर दे, तोहरे लोग के साथे बहुत गलत किहन। का भे देवर बबुआ, हमें कुछ समझ में नहीं आवत बाटे। का भे छोटकी, काहे इतना परेशान ही? हे बड़का भैया, हमें माफ कर दे बड़का भैया। मेहरारू के कहे में आई के ओकरे जाल में फंस के ना हम बहुत बड़ा गलती कर दिहन। हम तोहरे ऊपर इतना बड़ा लांछन लगाए दिहन भैया, हमें माफ कर दे। हमें नहीं मालूम रहा ई नगिनिया कुल चालू है भैया। वो तोहरे ऊपर जो कलंकवा लगाए रही कुल झूठ हुआ, आज हमें मालूम पड़ गए। वो सच्चाई हमरे सामने आई गए भैया, तू सही रहे, ई गलत ही। आज एकर कुल काला सच्चाई ना हमरे सामने आई गए सामने। हमें बहुत पछतावा होत बा भैया भौजी कि तोहरे लोग के ना बात मान के हम एकर बात मानेन, आ तोहरे लोग के छोड़ के हम 3 महीना से अलगे रहन। यहाँ तक कबो हाल चाल खबर ना लिहन तोहरे लोग के। हमें माफ कर दे अम्मा, भैया भौजी, हमें माफ कर दियो। बड़की जीजी, बड़े जने हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो। हम केहू के कहे में आई गए रहन, हम बहक गए रहन, हमें माफ कर दियो। अरे तो छोटका, केहू के कहे में बहक जाओ ते अपन संस्कार भुलाई जाओ, हैं? संस्कार तू अपन भुलाई गए रहू, जेठे ते के ऊपर इतना बड़ा कलंक लगाए दिहू जौन तुहें कभो आँख उठाए के देखिस नाई अपन बहिन माने का सिवा, हैं? कुछ समझिस नाई तुहें, और तू ओकरे ऊपर कलंक लगाए दिहू। हाँ छोटका, ई बात के लइके ना तो हमें भी बहुत तकलीफ भा है। जौन आदमी तुहें अपन बहिन के अलावा कुछ समझिस नाई, तो एकरे ऊपर तू इतना बड़ा कलंक लगाए दिहू, हैं? अरे तू हमें चोरी के इल्जाम लगाए देतू, कुछ और हमें बोल देतू ना, तो हम बर्दाश्त कर लेतन, लेकिन हमरे मर्दे के ऊपर तू इतना बड़ा कलंक लगाए दिहू, ई हमसे ना बर्दाश्त भय। हम कहत रहन बेटवा, हम कहत रहन कि ई दुल्हनिया झूठ बोलत बाटी, हमार बेटवा ऐसा नाई कह सकत है, लेकिन विश्वास नाई किहे रहो ना। हाँ, अम्मा, हमरे मतिया भरम भय रहा, तो कहाँ से विश्वास करब? हमार मतिया भरम कइ दिए रही हमार कुलच्छिनिया मेहररुआ, तो हम कैसे विश्वास करी अम्मा? लेकिन अब सच्चाई सामने आई गए बाटे। हम मानित है, हम मानित है हमार गलती बाटे, हम तो लोग के भरोसा नाई कियन, मेहरारू के कहे में आई के अलगे होई गए, लेकिन अब हम जान गए अम्मा, के गलत बा, के सही बा, हमें माफ कइ दियो। कौन गलती किए है ना, ओकर पछतावा करबे। ई अपने मेहरारू का हम ना राखब, एका छोड़ आवा ओकरे माई दादा के लगे, वहीं जाए के रहा है। अरे देवर बबुआ, ई का कहत बाटे हो? जवन सुनत ह भौजी, एका हम ना राखब, एका ना ओकरे माई दादा लगे छोड़ आई थे, नहीं तो जेकरे कहे में ये बहकी रही ना, ओकरे लगे जाए के रहे, जाए वहीं लगे रहे। चल निकल, ते हमरे परिवार का लायक ना है, ना हमरे लायक है, निकल हमरे घर से, निकल। हे जी, ऐसा ना करो, हम कहाँ जाबे? ऐसा ना करो, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ा गलती हो गया। आइंदा ऐसन गलती नहीं करबे, हमें माफ कर दियो। कभो ना माफ करबे तोका हम, तोका भला हम माफ करबे? निकल, निकल हमरे जिंदगी से, हमरे घर से, हमरे परिवार से बहुत दूर चली जा। जा, जा, तोका सिखाए जे पढ़ाए रहा ना, तही के लगे रह। जा निकल, चल, चल निकल, निकल हमरे घर से, निकल। अरे बड़की जीजी, बड़े जने, सासू अम्मा समझाओ ना इन्हें। हमें माफ कर दो सब, हमें घर से ना निकालो। अरे देवर बबुआ, रुक जाओ, ऐसा ना करो, अपने गलती का पछतावा करत बा ना, छोड़ दे, जाए दो, माफ कर दियो। नहीं भौजी, माफी ना मिली है। जा वहीं रहे, जेकरे चढ़ावे में चढ़ी रही ना, वहीं लगे रहे, नहीं तो जहन्नुम में जाए, ओसे हमसे नहीं मतलब आए। हमार परिवार छितिर बितिर करे आए हैं, हमारे भाई भाई से हमें अलग अलग करी हैं। बड़की जीजी, जेठानी जी रोक ले हमें। चल। हरामजादी, चल निकल, निकल हमरे घर से, निकल। अरे ए देवर बबुआ, अरे देवर बबुआ, रुक जाओ। अरे ए छोटका भैवा, छोटका भैवा, अरे घर का बात हुआ, घरे में रहते काहे गाँव मोहल्ला जनावत है? रुक जा ए भैवा।